अरे ददई हो, अरे बपई हो, मर जाब रे दादा। अरे यार, चुपाई मारे रहो, देखत ही हो, सारे ट्रक हमें बैठ के दोनों ओरिया लगाए हैं, आय? बाएं साइड में लगाए होते तो लगाए होते, कौनो बात नहीं, दहिनो साइड में सारे लगाए दिए हैं, रस्ता कुल रोके हैं। अरे बड़े जने जल्दी पहुँचाओ, जल्दी पहुँचाओ बड़े जने, कुछ ऐसा ना बोलो, जिज्जी मर जइहैं दादा। अरे बपई हो, अरे रामा मर जाबे रे ददई, अरे दादा, अरे बपई रे रामा, अरे दादा। अरे बड़े जने टरकाउन के कह दियो साइड में कइ लिहे, ये मरत है ना यही लंग में बाटे ना वही लंग में बाटे, बिचो बिचो में खड़ियाए बाटे टरकवा जाने, और जाए आवे भरे रास्ता नहीं है। अरे यार, का बताई, जब जब लखनऊ जाओ, जैसे पहिला चुंगी नाघ्यो, टोल प्लाजा, ओकरे बाद संझा के गाड़ी जाम होए लगी है। और ये टरकहा, ओ टरकहा का कही यार, यहाँ के पुलिस प्रशासन का कही, जब सजवा के रोकत हो, तो ड्यूटी लगाए दो कि ट्रक वाले एक साइड से खड़ियाए लिए। अब पूरा दोनों साइड में खड़ियाए दिए, बताओ, केहू मरीज हुए, केहू कहूँ है, केहू कहूँ है, तमाम ही बीच में कारों वाले, तमाम छोट पहिया वाले बाज हैं, खाली मोटरसाइकिल निकल पावत है। अतना अंधियर है यार ये सरकार में। कुछ नहीं बड़े जने, सारी गलती प्रशासन का है, ठीक है? वो तो टरकहा तो मरबे करी है, ठीक है? सारी गलती प्रशासन का, प्रशासन का नहीं चाहिए। ई बताओ, जब रोकाई लेते तो तुम्हें नहीं चाहिए कि एकरा सीरियल से लगवाई, लाइन से लगवाई, ताकि छोट गाड़ी के बाधित ना हुआ आवे जाए। ई बताओ, तो मरत हुए पता लागे, डॉक्टर जवाब दिए है, मरत ही जिज्जी, और पहुँचत पहुँचत तो मर जाई है। अरे झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, हमार परनवा निकरत है, निकरत है दादाई। कहत रहेन जल्दी करो, जल्दी करो, लेकिन उहाँ जाके रहे अस्पताल तो जान पड़े कि उहाँ जात रहिन कहूँ शॉपिंग करे जैसे कुल धइल्यो। हर जनी कहे रजाई गद्दा धइल्यो, हई धइल्यो, हऊ धइल्यो। यार हमार तो जीव कच्चा हो गया। जब जानत हो कि जैसे फैजाबाद से आगे बढ़े हो लखनऊ को, रोज के नौटंकी, आए दिन के नौटंकी है साला, कि संझा से जाम हो जाए, 11:30 बजे, 12 बजे रात कहूँ खुलत है, सब सारे टरकहा पूरा रोड छकाए रहत है दोनों साइड से। अरे तो ई बताओ, सब सामान ना धइ लिहे, तो वहाँ का मिले है? अरे बताओ, ई लइका बच्चा सबका लइका चलत हवे अस्पताले में, यहाँ कहाँ सोइहैं, कहाँ उठिहैं बैठिहैं? अरे एक बात बताई निरहू, तनी तू कम गुस्सावा करो, ठीक है? तनी घर में लाल पियर होइ जात हो। अरे यार, गुस्सा नाई लागी, ई तो कहो हम गलत लेन में से लइके जाई थी, उल्टा लेन में से लइके जाई थी, जौन वहाँ से आवत है तौने हम लइके जाई थी कैसो। आय, ओहर देखो कितना गाड़ी बेचारे हम्मे वाले तो ऐसे बाज गए हैं तो मर जाइए आज। खींचो बड़के बप्पा, खींचो, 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 खींचो अपन, ये नहीं गाड़ी आवत ही। फंसा रे, उल्टा दिशा जब चलो उल्टा लेन से तो समनवे से कुल गाड़िया आवत ही, चकचोन्ही लागत है बे। अबे कहूँ रेलिंग वेलिंग पर टकराई, कहूँ कर जाई तब, अबे दूसर के तीसर हुए, ऐसे कोनो जल्दबाजी नहीं पड़ा है। जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। भैया, निरहू, दुलहिन जानो नाई हई। तुहू जौन बात कहत ही, उनके तबीयत खराब है, उतर के कहूँ भाग लिया है, नाई है, देखो, वहीं बैठी हुई है। अरे भैया, बोलती नहीं दुलहिन। जिंदगी में पहली बार तो चुप मारिस है, तोहरे सब उहो नहीं चुप रहबे, ओकर सतिया तोहरे सब पे पे लगाए हो। अरे लागत है मर गए, दहिजरू पुतऊ तो और मजक्का सूझा है। अरे मजक्का नहीं सूझा है, उ भला मरी, हमें जिंदा छोड़ के उ मरी जब तक हम जीत है? होई नहीं सकत, कोनो पत्र में लिखे नहीं है। और ना विश्वास हुए तो कह दो पुरबहा से फोन बतवा से ना उठ के बैठ जा तो कहो का। अरे राम हो, अरे मुर्दा है, तू पुरबहा के माला जपबो कि जल्दी जल्दी गड़िया चलइबो? परनवा हमार अब निकरे कि तब निकरे। अरे दादा। देखियो, नौवा लेत भरे मुँह से आई गए। चला हम तुम्हें घरे ना कूटन पकड़ के तो तुही का जानो। हाँ, सोची से बड़ा हो गया हो, ना कुछ बोली, ना कुछ बोली, लेकिन तोहार जबान खूब चला से पतोहे के पड़त हमरे। जानो, हमरे पतोहे कुछ कहो ना निरहू, एक बार तू जान लिहो। हमरे पतोहिया का देख के जरा सा रह जरा कुटावा। दोनों जने कुटाई भरे तो हम भैन, तबे तो हमार दहिया वैसे रह गया, अपने पारी तू कूटी हो जाए तो ये कूटे। रहाई दियो अम्मा, कुछ ना बोलो वहीं, ठिकाई दियो हमार तबीयतवा, तब देखो हम इनके ना चुआई हन पसीना तो ये नहीं का जनी है। अरे बच्चा सो जाओ, सो जाओ बच्चा। अरे दादा, अरे बापा, ई पेटवा फाटा जात है रे दादा। अरे मोरी मैया हो, अरे मोरे दादा। अरे अम्मा, ये अचानक का होई गए? ये कलुआ के बताइस बस हम भागेन, हम ना कुछ धरेन, ना उठाएन, कपड़ा लत्ता कुछ नहीं बदलेन, भागेन। वैसे का होई गए रहे अम्मा अचानक ये? अम्मा का बताइए, हमसे पूछो। सुबह में डाँठ उखाड़ के ले आए रहे ढेर कुल्ले, तो ढेर कुल्ले रहा गुदरी, वही पाक रहा, तो कहीं कुछ धैलो सब्जी खातिर, और जौन पकलाहा वाला ओकर गादा भूज ढारी। हम कहेन, "भाई भूज ढारो।" हमसे कहीं, "नून पीस दियो।" बढ़िया गैन ले आए लहसुन, धनिया, मरचा, नीक के पीसन ये भूजी गादा। अरे भैया, जतना रहा अकियल कुल ढकियल लीस। हम कहेन, "रहइ दे, कलुओ खातिर रहइ दे, कुछ और रहइ दे।" कही, "जाइ दियो, बहुत मजा आवत बाय।" अब मजा मजा में गटइया भर के हूल ली, अब इनके पेट फूली, अब इनके अहको डहको होत बाय। अरे, ई बताओ छुटकहऊ, केउ खाए ना कुछ, तोहरी नाई रहा ऐसा टिटहरी टांग में से। अरे बड़के बप्पा, खींचो तू, खींचो, जल्दी खींचो, खींचो बड़के बप्पा, खींचो। काव खींचे रे सारे, काव खींचे? कहूँ टाली लदी गन्ना जाते, का के गन्ना खींचे? आई गवा गए, आई गवा गए, उतरो। रोका बड़े जने, यही रोका, में करे पेड़ो छाहवा। माँ जी, ये बताओ, अब आपकी तबीयत कैसी है? एक बात बताई दी, तबीयत हमार चाहे जैसन होए, लेकिन तू ई बताओ, हमरे खेते में से साग काहे खोटियो? काहे हमार साग खोटियो? अरे माँ जी, मैं हॉस्पिटल की नर्स हूँ, मैं आपके खेत में कब पहुँच गई साग खोटने के लिए? कहो भतार काटो, जब तू नर्स हो तो हमरे खेते में के साग खोटबो? और वो हमरे चना का मटर के फुनगी फुनगी तू खोटियो है, लथेरू आए हमें बताइन है, काहे खोटियो हमरे खेते में कर? अरे माँ जी, आप क्या बोल रही हैं मुझे? मैडम जी, ऐसा है ना, दिमगवा चढ़ गया है इनका। हाँ, बुरा ना माना जाए मैडम जी, कौनो बात ही कर। नहीं, नहीं, हमको भी लग रहा है इनका दिमाग थोड़ा चढ़ गया है। हे ललका हे, ई बताओ, हमार पायल के चोराइस है? हमार पायल ये नहीं चोराई है, ये नहीं चोराई है हमार पायल। हाँ, हाँ, माँ जी, हम ही चोरी किया, हम रखे हैं, अब ठीक हो जाओ, उसके बाद मैं दे दूंगी आपको। का रे भतरा काटी, तो अस्पताले महिया ये मरीजन का पायल, बिछुआ, झाला, ये कुल चोरावत ही। अरे जिज्जी, तुहे ऐसे कहे चाही? बुद्धि तनिको तोहरे नाई है, ये तरह तोहरे नाई सहूर है जिज्जी, मने यही मेर कहे चाही। अरे नहीं, नहीं, आंटी जी, नहीं, आप कुछ मत बोलिए, मरीज हैं, इनका दिमाग नहीं सही है, कुछ भी कहेंगे, हमें कोई कुछ बुरा नहीं लगता आंटी जी, आप रहने दीजिए इनको, कुछ मत बोलिए, इनको कहने दीजिए जो कह रही हैं। ऐसा है मैडम जी, इनके तरफ से हम माफी मांगी थे, जौन आपका अपशब्द बोल गई हैं।